हे भगवान, केतना सुन्नर सुन्नर अमरूद फरा बाटे दखिनहिया के खेतवा में। एक्को अमरूद जो दई दे दखिनहिया। अ पूरा पेड़वा लदा बा अमरूद से, बाप रे बाप, एक्को नाई देती कि हलो जिज्जी खाए लेव आय। हलो एक्को मिली जो सोचे जिज्जी के बारे में, कउनो नाई सोचत हिन। जिज्जी वैसे दुबराई जात हिन। अरे इन्हने ना सहेली नाई हुए, सहेली हुए कि दुश्मन हुए, हम तो सहेली से बढ़ के मानत रहेन। हम नाई जानेन कि एकरे पेड़वा पे एतना लदा बा, उ तो ना बतौती पिंकिया, तो नाई जाने पौतेन कि एतना अमरूद फरा बा। अरे बाप रे बाप, चलो भर ली झोरा में और लइके निकरी यहाँ से। दखिनहवा के आवे से पहिले, दखिनहवा के कहियो मिले तो ई बेइज्जत करब। उन्हें के बताओ, हमरे घरा कोहड़वा लौकिया फरत रहा, हमरे घरा फुलवा फरत रहा, हमरे घरा लौकिया फरत रहा, तो देत रहेन। और उनके पेड़वा पे लदा है अमरुतवा खेतवा में, तो काहे नाई देते? वो मिले कहियो तब बताइत है उन्हें। आय दखिनहवा, बड़ी महीन निकर गई कान कहिया से, एतना महीन निकर गई, अरे बुढ़िया के पानी पाए ही एकदम। जैसे बुढ़िया महीन पिचसिनिया खटकिनिया रही, वैसे इहो महीन निकरत जाती खटकिनिया। का बताई, हम पड़ जात हिन सहेली ना, नाई त बताई त कुल भर लई जातिन तूर के एक दिन। अब पाकि गए बाटे, खराब हुई जाई, किया पर जाई, सर जाई, लेकिन ई दी नाई कि एक्को अमरूद लियो जिज्जी, तुहू खाई लियो। मोटाई जाओ, देही आगे हुई जाओ, कहियो नाई कुछ नाई, केउ नाई सोचे वाला बा हमरे बारे में। हमहू नाई सोचब, अब देख लियो केहू केतनो कउनो चीज देब नाई, तिनकवा नाई उठाई के देब, देख लिहू चाहे। हे जिज्जी, जिज्जी हो, रुकी रहा वहीं। झोला लइके आई गइन हो, ए छोटनिया। जिज्जी ठाड़ी रही वहीं, बेड़ी रही वहीं, आई थे। तोहार परेशानी कुल झारी थे, आई थे जिज्जी, वहीं रहियो। अरे राम रे राम, अरे मोरी मैया, आई गई दखिनहवा। अब का होई जाई, देख लीस दादा चोरावत अमरुदवा। अब कहाँ जाई, अरे मोरी मैया हो। रुक जाओ जिज्जी, अब तोहार एक नाई चली, हम बस हमरे सामने, रुक जाओ, आई थे। वहीं रहियो, हमार पूरा अमरुदवा चोराई के लइके जात हो। ए बहिनी, हम अमरूद नाई चोराएन है, हम तो आए रहेन ऐसे घूमे। नीक लागत रहा तोहार अमरुदवा, तो कहेन चली देख ली हो बहिनी। ए जिज्जी, चोरी कम कई देउ, बहुत चोरावत हो, बहुत चोरऊ। अरे, तोरे तोनी फाट जाई। तब्बे अच्छा रही, जाओ लई जाओ, हुर लियो। जितना नादा एस भय बाय, नाई चाही हमें तोहार छुअल अमरूद। और दिखाई ना पड़ी हमरे खेते में बिना इजाजत के, और चली जाओ नजर के सामने से। बस, नाई तो अब्बे बिधुआई जाब हम। आए हैं अमरूद चुरावे चोरकट्टिन कान कहाँ के। यहाँ से फुटो, फुटो, फुटो यहाँ से। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें।